दे तोड़ के सकाए। ऑटोवा में आ गई रे, चलबा? अरे कथक दारू हम बंटवाई रे? अरे हम रावण ही रावण। प्रधान न बनबा का? प्रधान? अरे हाँ, अरे हमका तो वोट मांगे के जाए के रहा। अरे इंद्र गांव में आए गो ही, वो तो मांगे लाग होई। अब की बार हम इंद्र के जीते न देब, अब की बार स्वर्ग के सिंहासन पे हम बैठब। वैसे सोवत रहबा, जीत न जाएंगे। हे, हम रावण ही रावण। ए रावण, तेरा दिमाग खराब बा। कथक रे? ए रावण, इंद्रुआ गवा पूरा गांव में बहकाए चला है और तू हिया ऐसे टुटही फुटही खड़िए सोवत है। अरे तो का करी? अब चलते हम वोट मांगे। आ अगर इंद्र मिल जाही वहाँ ना, उनका मसक देब। न रहे बाज और न बजे बांसुरी। स्वर्ग के सिंहासन हम बैठ जाब, ठीक है ना? अरे चुनाव निशानवा का हुआ है? भैंसा। इंद्र गांव में लड्डू बंटवावत हन, तू का ले चलत है आपन मुंह? अरे आपन मुंह ना ले चलत ही। अरे हम रावण ही रावण। एक एक बोरा दारू बंटवाओ पूरा गांव में। आ इंद्र का कौनो भी हाल में अब की हम जीते नहीं देब। आ स्वर्ग के राजा हम बनब। और उनके जितना अप्सरा है ना, सबसे बियाह कर लेब। आ एक एक अप्सरा तोका सब देब। ठीक है ना? आ भाई, ब्रह्मा, विष्णु, महेश से चल के वोट मांगे के बाटे। और ना इंद्र, इंद्र पहले पहुंच जाई, बहकाए नहीं उनका सबका। इंद्र के पहुंचे से पहले वोट मांगे हमका पहुंचे के बा। हम ही रावण, लंकेश रावण। लंकापति रावण की जय। लंकापति रावण की जय। लंकापति रावण की जय। लंकापति रावण की जय। महाराज इंद्र, हाँ। गाँव आए की बा, चला वोट मांग ला। महाराज, अपना स्वर्ग सिंहासन तोहिन के लेके है। रावण, चुनाव चिन्ह का हुआ है? हे भैंसा है, देखा ये भैंसा है। चला पहले हम माता जी, हमका वोट दो। हम इंद्र हई। अबकी फिर हमका स्वर्ग सिंहासन देवावा, अबकी हमका जितावा। फसल एकदम लहराई देब, पानी बरसाई देब। चलो ठीक है। माता जी, हाँ। हमरे विपक्षी रावण खड़ा बा। ठीक है। और तो और जिन दिहू। ठीक। ऊ जीत जाए, पूरा तहस नहस मचाई दे। हाँ, रावण जौन है कि उधम बदम हो जाए। हाँ, ठीक है। तोहन को वोट देब, तोहार कृपा है। माता जी, चुनाव निशान हमार कुत्ता है। कुत्ता के ठप्पा लगाऊ। ठीक है, भाई सब गलती से लगाऊ। ठीक है, रावण का है। जय राज इंद्र की जय। जय राज इंद्र की जय। जय राज इंद्र की जय। माता जी, हम इंद्र ही, हमका वोट दिहू। हमरे विपक्षी रावण खड़ा बा, ओका वोट जिन दिहू, ओकर चुनाव चिन्ह भैंसा है और हमार कुत्ता है। जरूर देंगे इंद्र जी, वोट आप ही देंगे। हमका वोट देबू, पूरा फसल लहरवाई देब, पानी बरसाई देब और कौनो चीज की कमी ना हो तो कैसे के। माता जी, हमहिन को वोट दिहू। हाँ, हमहिन को वोट दिहू। चला। लंकापति रावण की जय। लंकापति रावण की जय। शांति, शांति। गाँव आए क्या? अरे दारू उरू कुछ लाई यहाँ बंटवाए बरे? बढ़िया देवा दारू। माता जी प्रणाम। जियत रहा। अरे हम रावण ही रावण, अब की हम खड़ा ही प्रधानी पे। हर दाईं इंद्र जीतत रहन स्वर्ग में, लेकिन अब की बार स्वर्ग के सिंहासन माता जी हमका मिले के चाही। इंद्र का हराई देब। इतने दिन इंद्र रहन, काव पानी बरसाएन, जब पानी बरसावें तो ज्यादा बाढ़ आई जाए, घर बुड़ जाए, कतौ गाय बैल बह जाए, लेकिन हम रावण ही सबका ख्याल करब। घरे घरे एसी देब, कूलर देब, पंखा देब, कॉलोनी देब। हम ही रावण, लंकेश रावण। अरे जब हम शिव जी का सोने के लंका मांग ले, आप सबका हम सबका कॉलोनी देब। रावण है माता जी। अब की बार देखा, हमका जितावा। हाँ, अब की बार स्वर्ग हमरे नाम होके चाही माता जी। आशीर्वाद। चलते हैं माता जी। जय लंकापति रावण की जय। जी। माता जी प्रणाम। प्रणाम माता जी। हम अही रावण, हमरे आवे से पहले इंद्र आए रहन का? इंद्र का गलती से वोट जिन दिहू। इंद्र देखा तो हर दाईं बूड़ा चढ़ाई देथन, फसल डूब जात है। अब उनके बस के बात नाई, हम ही रावण, हम सबका देखभाल करब, घरे घरे एसी देब, कूलर देब, पंखा देब, आ एक एक कॉलोनी लैट्रिन बाथरूम। बस कृपा रहे, हम ही रावण, हमार चुनाव निशान है भैंसा। भैंसे पे मोहर लगाऊ आ गलती से इंद्र के कुत्ता पे ठोक दू। हाँ माता जी, ठीक है माता जी, चलते ही। शांति, शांति। बाबूजी प्रणाम। प्रणाम भाई। अरे हम रावण ही रावण। अब की बार स्वर्ग का चुनाव होत बाटे। ठीक है। अब की बार हमका वोट दे जितावा। ठीक है, वोट दे भाई। और हमारे विपक्षी इंद्र खड़ा है। उनका ना दे भाई। इंद्र का जिन देहा। भाई ना दे भाई। अब की इंद्र जी जौन है पानी बरसान बूड़ के चारों ओर। अच्छा। खराब स्वर्ग धान और कुछ ना दे। अब की हमसे वोट ना देब उनका। अब की वोट हमका दे बाबूजी। हाँ, रावण को वोट देब अब की। रावण ही रावण। हाँ, रावण को वोट दे। तोका का चाही? हाँ, हाँ। अरे हमका ये घर दुआर चाहिए और का चाहिए? तोका घरे दुआर नहीं? हाँ। Latrine, bathroom, AC, cooler, fridge, पंखा सब कुछ देब। हाँ, ठीक है, तब तो हम रावण को वोट देब। बस बाबूजी, हाँ, ठीक है। कृपा बनाए रहा। हाँ, वोट देब हम दे। अब हमार चुनाव निशान है भैंसा। हाँ, भैंसे मोहर लगाओ भाई। गलती से भैंसे मोहर लगाओ। गलती से इंद्र के पीछे लगाए जा। नहीं, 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 नहीं भाई। भैंसा लगाया। भैंसे मोहर लगाओ। बस बाबूजी। हाँ, ठीक है। कृपा रहे, बना रहे। हाँ, लंकापति रावण की जय। चलते ही। हाँ, ठीक है। जय। लंकापति रावण की जय। इंद्र महाराज के। इंद्रदेव। हाँ। वो देखा रावण आवत है, वोट मांगत मांगत। हाँ, वो मांगत बा, लेकिन जीते ना मांगे। मांगत जीते, जीते ना हो। सब हमारे कोट देंगे। सब खाइक बा, मोबाइल ना चलावत बा। जा देखी। रावण की जय, रावण की जय। अरे हो देखा, अरे तो इंद्रदेव देखत है, वोट मांगत आवत है का? हाँ महाराज। अरे वोट मांगे जा, अब की बार जनता उनका एको वोट न दे। अरे अब की बार स्वर्ग अपने नाम होए। ये मारी का सारे के? तलवारिया ला सारे मारी मुड़िया उतर जा। नहीं। नहीं बंदूक। चलो। वोटे के माहौल है का हमारे पे? अगर इंद्र के मार देबा, तो फंस जाबा। एको जनता वोट न दे। ए रावण, काहे हमका मारा? अबे, ए रे, बंदूकिया दाग दे। क्यों रे? तो ठीक है, बंदूक दाग दे। चला। लंकापति रावण की जय। का इंद्र? अपने आप का समझत हा तू? वोट मांग लेबा जनता का? अब की बार स्वर्ग हम जीत के रहब। आ तू घंटा पकड़बा, घंटा। ए रावण, सब कहे ना, नहीं कोट देंगे, तोका क्यों ना दे? घंटा हिलावत पड़ा रहबा। अबे हम वोट मांगे करे, सब कहन तू बाढ़ चढ़ा देता। देखा तो ये घर दुआर डूब जातन। तोका क्यों ना वोट दे? तोका के दे? मार के आदमी खाई जावा राक्षस कह के। अरे चुप रहा। हाँ? हमार जितना चेला लोग हैं ना, सब स्वर्ग पे राज करी। कुल अप्सरा से बियाह के लेबा तू, तोसे गोड़ दबाव, गोड़ आपन। तू सबने देखा था, स्वर्ग लोक तोहर राज नहीं रहे, अब की फिर हमारी जीतब। नहीं जीत पाबा तू। हमारी जीतब, दिखाओ तोका। हाँ, ये जीत ला, तू जीत ला। हाँ, जीतब। अरे इंद्र, अब की बार तू बस कुल नून नींबू चाटत रह जाबा। क्यों रे? अब की बार हम जीत के दिखाओ। आ एक दाएं बन के आई ना, दुनिया अपने कब्जा में ले ले। हे रावण, तार मुंह थोबड़ा दिखात बाटे, जीते जाए। लोबड़ा के तोके। हे इंद्र, आपन जबान संभाल के बात करे, बताई तई। नहीं मारत मारत भाई ने चमड़ी उधर देता। देखी थी का जीता था। क्या तो कोट ना, जैसे मुंह न लगे, ऐसे भीख मांगा, ओ नहीं गया। हे इंद्र, अब हमरा क्रोध जिन चढ़ावा, नहीं बहुत बुरा हो जाए। तोसे ज्यादा क्रोध हमरे बा। अब आई, आई पानी बोर दे तो कहीं। अब हम लखा बना ई गाँव है, हम वोट मांगे आए बाटी। अब तो कहीं लागे मारे, अब भले हम जीतब ना। हे, हे इंद्र। हे रावण, हाँ। अब दिन मारो का, और जीते के बाद का मारा जाए। इंद्र, इतना ध्यान रखा, और जीते के बाद तहार उ दशा कइ देम ना, पूरे गाँव में बिना कपड़ा घुमाउब तोका। देख ले वोट के बाद, देख ले तोरे गाँव कितना दम बाटे। और जवन तू आज एका पहले एका हमरे महाराज पहले ना। हाथ जे लगाओ। अबे कुछ एक अभी माहौल बाटे। चला, हम जाते ही इंद्र। लेकिन याद रखा तू। याद रखा तू। जा। ठीक है। यहाँ से काम ना बने। हम जाते हैं सीधे शंकर जी के लगे। वही हमार उद्धार करिहीं, और वही अबकी हमका स्वर्ग राजा बनइहीं। तू सब लंका में तुरंत जा। लंका पे? हाँ, लंका में जा, और सबका दारू उरू बंटवावा सबका। ठीक, ठीक। हम जा, हम चलते ही। प्रभु भोलेनाथ, भोलेनाथ, हम कैलाश पे आवत ही। भोलेनाथ, हम आवत ही कैलाश पे। अरे भोलेनाथ, ए शंकर जी। अरे रावणा सार आवत बा का? अरे सरवा, अबकी सोने क हमार लंको ले ले। अरे प्रभु, हम बहुत आशा लेके तोहरे लगे आए बाटी। का लेके आए बाटा तू? तोका पता नाहीं ना? नहीं। अरे स्वर्ग का इलेक्शन होत बाटे, स्वर्ग का चुनाव होत बाटे, वहाँ इंद्र खड़ा है, एक ओर हम खड़ा ही। प्रभु, हर दाईं इंद्र के जिताया वोट देके, अबकी हमका स्वर्ग के राजा बनावा। चल, चल, चल। हमका छल कपट के हमार सोने के लंको ले ले, आ या हमसे वोट मांगे। अरे ये जिन कहा प्रभु, इंद्र तोका जौन ना दे बाटन, ओका हम तोका देब। का देबे तू? प्रभु, हम तोका गांजा के भंडार लगाई देब, भांग धतूरा तोका कितना चाही, लेकिन अबकी हमका जितावा। होई ना सकत अबकी जाई के, हम अबकी इंद्र के माने बाटी वोट, नहीं देब हम वोट। यहाँ कैलाश बिना कपड़े कैसे पड़ा रहत है, ठंडी के मारा मर जाबा ठंडी में, हम एसी लगवाई देब। अगर तोका अप्सरा चाही, तो अबकी हमका जितवावा और स्वर्ग के राजा बनावा, तोका एक से एक अप्सरा देब। मेनका अप्सरा तुहिन दे देब महाराज। ए रावण, जबान संभाल के बात करा। हम तहार सोने के लंका लेहे बाटी ना, तोका वापिस कइ देब, तोका कॉलोनी बनवाई देबई तोरे नाम पे, लैट्रिन बाथरूम तोरे ही कैलाश पे बनवाई देबई। टेंशन जिन ला प्रभु, हमका अबकी वोटवा दे जितावा और स्वर्ग राजा बनावा। इंद्र के जिंदा प्रभु, इंद्र के जिंदा। हमका बहकावत हा, फिर छल कपटी कइ लेबा तू, जैसे हमार लंका लूट ला, वैसे फिर के जान लंकवा छोड़ ला। नाही प्रभु, हम तहार भक्त ही, परम भक्त, हमरे ऊपर विश्वास करा। और लंका से आए बाटी तोहरे कैलाश पे, ऐसे करबा? तोका वोट ना देब, जा हियां से। अरे नाही प्रभु, वोट दे प्रभु, वोट दे हमका। जा हियां से, वोट तोका ना देब, ना देब। ए भोलेनाथ, तोका वोट दे खोई दे, लेकिन हमका डांटा जिन, बता देत ही, हम बहुत सनके दिमाग के ही। रावण ही रावण, लंकेश रावण। ज्यादा बोलबा ना, ये तिरिया गटइये में डाल देब। तब की नहीं हम शंकर ना होई शंकर, अबकी हम बहुत हार्ड ही। अरे भोलेनाथ, बहुत आशा लेके आए बाटी। हम तहार इतना परम भक्त ही, तू हमका ना समझता। अरे वोटवा दा। ए भोलेनाथ, अब हम जात ही, हम तहार आज के बाद भक्ति ना करब, बता देत ही। इतना सनकात है, मेरे मूड़ जला जना, ई गड़िया में पेल दे, मर जा, भाग जे कहत ही। जबान संभाल के बोला शंकर जी, एका ध्यान दे, तू सब कितनो इंद्र के साथ दे दे, लेकिन न जिताए बउआ। अबकी बार हम स्वर्ग सिंहासन हम लेके रहब, लेके रहब, लेके रहब, लेके रहब। जाबे कि ना भोग के सारे। अरे प्रभु ब्रह्मदेव, नमः। अरे, रावण का बा? अरे हम रावण ही प्रभु, रावण। तो का बा रावण है? अरे स्वर्ग का चुनाव होत बा, वोट पड़े वाला प्रभु, स्वर्ग का चुनाव होत बाटे। अबकी हमका जितावा, हम वोट मांगे आई ही। आप फूले बैठा रहा था, हम तोका सोफा सेट देब, ओपे बैठाओ प्रभु। इंद्र भगवान हमें लगे आए हैं। अरे तो प्रभु उनका अबकी जिन जिताया। लेकिन हम मान चुका बाटी, उन्हें जिताओ। अरे ये जिन करा क्यों तो हमका वोटवा दे, आ तू फूले बैठे हा, इंद्र तोका कुछ नहीं देई, घंटा पकड़बा, सब दिन फूले बैठा रहबा। हम तोका सोफा सेट, बेड देब, एसी देब, कूलर देब, अगर हमका जिताए देबा ना, तो स्वर्ग के एक ठे अप्सरा दे देब। हम रावण ही रावण, महान पंडित ही। हमका शिव जी फटकार देहन, तू जिन फटकारा हे ब्रह्मदेव, हमका वोट द्या प्रभु, हमका वोट द्या। जब तू उनकर बड़ा भक्त होई के तोका फटकार देन, हमार कौन होता है? तू तो टुटई खटिया पे सोवत है। अरे तो एक ठे वोटवा हमका दे देबा। हम वोट ना दे पाउब। अरे हमका जिताए द्या, अबकी हमका स्वर्ग के राजा बनाए द्या हे ब्रह्मदेव। कहा तई ना दे पाउब, ना दे पाउब, जा, चला जा। हे ब्रह्मदेव, जवन तीन मूड़ी के है ना, मारब एक मूड़ी हो जाबा। बस इतने बताए तई, हम जात ही, लेकिन कुल देवता मिल के अबकी इंद्र के जिताए ना सकता। आ इंद्र के ना मारत मारत हड्डी तोड़ देब उनकर। आ देखत कैसे बचा लेत, हम जात ही। अरे भगवान विष्णु, अरे उठा, हम मुसीबत में ही। हाँ, रावण। बहुत दिन के बाद देखाया आज। अरे पहले खड़ा हो जा, तब बात करा प्रभु। प्रभु, आपका पता नाहीं ना? का भा? अरे हम वोट मांगे गए रहे पहले शंकर जी के लगे, वो हमका फटकार देहन, हम उनकर परम भक्त रहे। फिर ब्रह्मा के लगे गए, वो तो कहेन हम वोट मांग चुका है। प्रभु, स्वर्ग का चुनाव होत बाटे, अब की बार हमका जितावा प्रभु, हमका जितावा। केस तू गला फाड़त बाटे तो ना तो वोटो ना देब। अरे प्रभु, ऐसे कहा, बहुत आशा लेके आए बाटी, अब तोरे ऊपर बा भरोसा, केहू हमार मदद नाहीं किया प्रभु। अब की हमार तू मदद करा, हमका एक वोट आपन दा। अगर तोका वोट देब, तो लंका पूरा का तीनों लोक में तहस महस मचा देबा। नहीं प्रभु, अरे हम रावण ही रावण। हम प्रभु जवन कहबा तोका ओका देब। तू हमेशा यही क्षीर सागर तालाब में पड़ा रहत है, तोका हम घर देब, तोरे लिए कॉलोनी बनवाए देब। अब तुम्हारा अपमान करता है, अब तोका हम वोट ना देब। नहीं प्रभु, ये जिन कहा, हम तोका एसी, कूलर, पंखा, फ्रिज कुल देब, तो का चाही? हमका कुल ना चाही। फिर का चाही बतावा? तू भलाई करे बस। ठीक है प्रभु, हम भलाई के, लेकिन बतावा, हमका ओटवा देबे? ओटवा तोका देब, एक ओट देब बस। अरे वाह प्रभु, हमरे साथे गद्दारी कइ गेन। बस केवल आप हमार साथ द्या, हम इंद्र के जीते न देब। इंद्र के जीते के बाद मारत मारत ओकर चमड़ी उधेड़ लेब। हमका स्वर्ग राजा बनाओ प्रभु, हम तो दोनों जने राज के होए। और वहाँ के जौन अप्सरा हन, मेनका हन, उर्वशी हन ना, बियाह करब। आ एक तोहका दे प्रभु, तोहका। नहीं, तुम्हारा अपमान करता है, फिर से। अपमान ना करते प्रभु। मेहरारू बाटे। मेहरारू मानत ही। अरे उर्वशी तोहरे जंघा में पैदा भय हन प्रभु, भुलाई गया। ई का है, उर्वशी के हम रख लेब, मेनका तोहका दे देब। हमका कुछ ना चाहिए, बस तू दुनिया के भलाई करा। ठीक है प्रभु, हम चलते ही। बिहान वोट पड़े। ठीक है। बिहान वोट पड़े का आवे के बा, हमार वोट निशान है भैंसा। ठीक है। भैंसा पे ठप्पा लगाया और ठप्पा लगाया के डब्बा में तीर से कुकुर पे जिन लगाया। कुकुर निशान इंद्र का है, नहीं तो इंद्र जीत जाए, फिर से वो जौन है स्वर्ग पर राज करी। हमका जितावा अबकी। ठीक है। हम चलते ही, एका ध्यान रखे, बिहान वोट पड़े। ठीक है ना? और अगर कुछ करे, जनता के भलाई ना करे, तोका मारब गदवाई ले। हम जनता के भलाई करब, लेकिन वादा करा, इंद्र जीते न पावई। हाँ।